अब बियाह होए तेरी मेरी। अरे मोरे राम हो राम, के है भइया, तोहरे नाय देखात बा। अरे, तो गोलुआ के पापा हैं। कैसन दुल्हा बना बाटन। कहो ए भइया। हाँ भइया। का भाभी जी? तोहरे आँखी नाय देखात बा, इतना लीन बाटा दुल्हा के रूप में। क्या हुआ भाभी जी? अरे लड़ गया, हमरे घाव लग गा। अरे भौजी, हम आज जात है दुल्हा बने, दुल्हा। अबे साले। दुल्हा बने जात है? हाँ, हाँ। अच्छा। कैसन भइया, अबहिन तोहर बियाह ना भा रहा का? अरे भौजी, हमार बियाह भवा रहा। अच्छा। लेकिन मेहररुआ रंड़वा पता नहीं केकरे साथे फरार होइ गई। अब उ सोचत रही कि हम इन्हें छोड़ देब, त ये भक्खरे में चला जाई। लेकिन ओके पता नहीं न, हमारी गर्लफ्रेंड चमकलिया हमार इंतजार करता। अच्छा, तोहर मेहररुआ कौनो के लेके भाग गई कि वैसे भाग गई? अब भौजी अपने बॉयफ्रेंड के साथ भगी होए। आजकल जुग जमाना नेवर बा, त हम बैठा रहब? हमहू बियाह करब। हाँ, हाँ, काहे ना बियाह करबा? तोहरे लड़िका उड़िका हन कि नाय? लड़िका रहन दुई ठी, उहीं आजा बाबा देखत हन घरे। अच्छा, आजा बाबा देखत हन। या, या। हाँ, त लड़िकन का मुँह देख ले होता, अपन जिंदगी काट ले होता, बियाह करे का जरूरत रहे? अरे भौजी, जब मेहरारू नाय समझे समय, त हम का घंटा समझी? जा भौजी जा, हमार चमकला हमें इंतजार करत होई। चमकलिया, हम आवत है तोरे गलिया। शाबाश। केकर फोन आई है? हे भइया, तनी स्पीकर पे करा, हमहू सुनी तोरे चमकली का वजिया। अरे अगुआ है ना, अगुआ, चमकलिया नाय है। ला सुना। अरे कहाँ बाटा यार लल्लन, जवन आए कब चमकलिया, ओकरे घरे वाले तोहार इंतजार करता है। अरे यार गुड्डू भइया, आवत रहे यार, रस्ता में एक मेहरारू यार ही जीव युवाई दिहे। अरे अब हऊ चली जाए ना तो खूब बड़का बियाह कर लेबा तू। अरे यार भइया रोके रहा, बस 5 मिनट में आए, 7 मिनट में वरमाला डाल के हम ओके दुल्हन बनाए घरे लिया चला आउब। जल्दी करा, जितना जल्दी हो सके आवा। बस भइया, बस, बस 5 मिनट इंतजार करा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। जा भौजी जा, तोरे चक्कर में हमार इतना काज होइ गवा। हम तो जाबे करब भइया, रच के हमरे घर में छोड़ देता हमका। अरे भौजी, तोहार मनसेधू है का, छोड़ देब? अरे गोलुआ मम्मी ते, हमार टोपी। टोपी का हम तोहार बार बनाई देब। हैया, आय, बियाह करे चला बाटा, आय, हमार मेहररुआ कौनो लवंडा के लेके भाग गई बाटे। आय, भाग गई बाटे, हैया कटाऊ, आय, भाग गई बाटे, बियाह कर, बैठा बाटा, आय, चमकलिया, रमकलिया, तोहार बहुत कलिया बनाई देब। बहुत कलिया बनाई। हैया कटाऊ, ई बतावा, दुई ठे लड़िका हमार ओकर दादी दादा देखत है, नैहरे लिया गरा छोड़ के आवत है, उन्हें पढ़ाई बदे। हैया कटाऊ, चला घर, तोहार ढोकरवा ना चाप दे निकल जा। चला बता, तू उठावा है, उठावा। हम करें तो करें बैग क्या? उठाओ। बोले तो बोले क्या? गोलुआ मम्मी, गलती हो गई। चला, तोहर गर्दनवा हम टीप देब घरवा। अरे भैया रे। बियाह कराऊ पाँच झन तोहसे, चला। अब ना करब रे। ऐसे ना करबा, चला। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।